नमस्कार दोस्तों, मैं रामकिशोर। स्वागत है आप सभी का हमारे चैनल किशोर की कविता में। दोस्तों, आज जो हम कविता आप लोगों के लिए लेकर के आए हैं, उसका शीर्षक है संस्कार और तरक्की। ये हमारी अवधी कविता है और इस कविता में हम लोग युवा पीढ़ी जितना ही तरक्की करते जा रहे हैं या जितना ही हम उन्नति की तरफ बढ़ रहे हैं, उतना ही कहीं हम अपने संस्कारों को या रीति रिवाजों को, परंपराओं को भूलते जा रहे हैं। तो इन्हीं सब चीज़ों को ध्यान में रखते हुए इस कविता को हमने लिखा है। तो प्रस्तुत है हमारी ये कविता कि केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा, केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा, सब मर्यादा का धोई देहेउ, है अपरंपार तेरी महिमा। है सब मर्यादा का धोई देहेउ, है अपरंपार तेरी महिमा। तो बप्पा का आँख देखावती हैं, बघवा जैसन गुर्रावती हैं। बप्पा का आँख देखावती हैं, बघवा जैसन गुर्रावती हैं। और बात बात मा करई बतकही, और घर मा सबका डेरुआवती हैं। तो वही से ही पाली तैयार करिन, लरिकौना बड़ा भवा द्याखो। वही से ही पाली तैयार करिन, लरिकौना बड़ा भवा द्याखो। और बप्पा बियाहु करवाई दिहिन, बोले लरिकन ते घरु द्याखो। कि बप्पा बियाहु करवाई दिहिन, बोले लरिकन ते घरु द्याखो। कि बोले लरिका ते सुनु भैया, कि बोले लरिका ते सुनु भैया, अब तौ कौनो रोजगार करौ। कि बोले लरिका ते सुनु भैया, अब तौ कौनो रोजगार करौ। अब तुमरौ एक परिवार भवा, अब तौ ना घर का भारु बनौ। तो काम करौ ऐसन भैया, काम करौ ऐसन भैया, इज्जत बनी रहै जहिमा। केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। अगली पंक्तियाँ हैं कि कौनो पहुना आई घर मा, सुन कौआ ब्वालत बिरवा पर। कि कौनो पहुना आई घर मा, सुन कौआ ब्वालत बिरवा पर। और घर का तनु ग्वाबरु ते लीपौ, घर का तनु ग्वाबरु ते लीपौ, मनहरि गोहरावै बिरवा पर। तो देखतई खन पहुना का सुन लेव, देखतई खन पहुना का सुन लेव, और घर के सब जन खुश होती रहैं। कि देखतई खन पहुना का सुन लेव, घर के सब जन खुश होती रहैं। वो सब दुआ बंदगी करि कई वै सिर आँखिन परिहन लेती रहैं। कि सब दुआ बंदगी करि कई वै सिर आँखिन परिहन लेती रहैं। तो उनका सुख दुख मिलि कई सब जन साझा करती रहैं पहिले। उनका सुख दुख मिलि कई सब कोई साझा करती रहैं पहिले। और जाए के टाइम वे गले मिलैं, आँखिन मा नीर रहैं पहिले। तो दिन रात करैं वही मेहनत तौ बरकत होती रहै वही मा। केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। अगली पंक्तियाँ हैं कि गर परई कौन तीज त्योहार, तो बिटिया बहिनी घर आवे। कि गर परई कौन तीज त्योहार, तो बिटिया बहिनी घर आवे। और सब मिलजुल का खुश होती रहें, और बहुतई ज्यादा वह सुख पावें। कि सब मिलजुल का खुश होती रहें, और बहुतई ज्यादा वही सुख पावें। मुलु अइसन भवा है परिवर्तन, सब अपना अपनम व्यस्त भए। कि मुलु अइसन भवा है परिवर्तन, सब अपना अपनम व्यस्त भए, और अब द्याखै जाए मरीजौ का, तौ पिकनिक समझ क मस्त भए। तो अब पहुना आवब छाड़ि दिहिन, कि अब पहुना आवब छाड़ि दिहिन, अवइहैं जब हे कुछ होय स्वारथ, अब रिश्तेदारी भूले हैं, सब भूल चुके हैं परमारथ। तो ऐसे दुनिया वीरान लगी, ऐसे दुनिया वीरान लगी, और सब जन स्वाचौ फिरते मन मा, केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। अगली पंक्तियाँ और अंतिम पंक्तियाँ हैं कि कबहू हम बैल क भाई कहि ख्यातन मा उनके साथ रहेन। कि कबहू हम बैल क भाई कहि ख्यातन मा उनके साथ रहेन, और धरती के तनुका हरा भरा कइ बहुतै अनाज उपजाइ लेहेन। ई धरती के तनुका हरा भरा कइ बहुतै अनाज उपजाइ लेहेन। तो गैया मैया की सेवा करि, गैया मैया की सेवा करि, खूब दूध दही भंडार रहै। ये गैया मैया की सेवा करि, खूब दूध दही भंडार रहै। बाबा दादी फूफा नानी सब बूढ़न का सम्मान रहै। बाबा दादी फूफा नानी सब बूढ़न का सम्मान रहै। तो कथा कहानी दादी नानी की सुनि, ओ खूब मौज मल्हारम सोइत रहै। और कथा कहानी दादी नानी की सुनि, खूब मौज मल्हारम सोइत रहै। और पर उपकार की खातिर सब मिल हाट बाजार क जैत रहै। तो कुछ अइसन जतन करउ सब जन, कि कुछ अइसन जतन करउ सब कोई, लौटै प्यार वहै घर मा। केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। कि सब मर्यादा का धोइ देहो है अपरंपार तेरी महिमा। केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। केहेउ तरक्की भूल गयो सब रिश्ता नाता की गरिमा। बहुत बहुत धन्यवाद। आप लोगों को ये पंक्तियाँ हमारी अच्छी लगी हों तो कृपया कमेंट करें, लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। बहुत बहुत धन्यवाद।